पढ़ के आइ गए। आज हम पूछबो कर, देखी तोहार मैडम जी का पढ़ाए हैं। का लखत है? पूछब जरूरी बा? तब का, ना बताइबे, मरबो करम। मरबो जरूरी बा? तब का है कि तभी चप्पल निकाले है। चप्पल लेके आई? हाँ, रोज हाथे के मारते हैं, चप्पले के मारम। मैम जी का खा पढ़ाए हैं? का खाना रहे याद ना, तब बताई बढ़िया से। देखा, बताइ लेबे हम। का से? कैसे करिएवा? करिएवा होता है, इतना दिन से ट्यूशन जाता तोहरे आए ना आए? का से? कैसे करिएवा? फिर करिए, मार देब हम जाना। इतना दिन से पढ़ा मैम जी ये पढ़ाए हैं। ये मैडम जी पढ़ा रहे हैं, का चला उनका मैडम जी बताए तो हम बताए बढ़िया से। कबूतर होता, जाना? क से कबूतर। हाँ, याद कर लिए बढ़िया से। याद बा। घ से? घघरा। घघरा परे? घघरा परे? का हुआ है? घ से घघरा। घ से घड़ी है। घड़ी। हाँ। च से? चिंटबाग डमडम। मार दे, लाल हो जाए। च से चम्मच। च से चम्मच। याद करे जाया। याद बा। हम काला पूछा। झ से? झ से झाड़ू। झाड़ू। का इतना दिन से पढ़ाई जात रहा तू, हाँ? झ से झंडा। झंडा। याद हो गया ना? हाँ। अब एक याद करा। झ से अंडा। हंडा ना, झंडा, मार देब हम उल्टे हाथ। झंडा। हाँ, याद के जल्दी बतावा हमें। क से करिएवा। क से करिएवा? मार देब हम। ये पढ़ाई है मतलब देर से? कबूतर, कबूतर। हाँ, अब दूसर का? एक बढ़ाऊ ना, घ से। हाँ। घ से भुला गया घड़ी, घड़ी, घड़ी। हाँ। अब च से चम्मच, चम्मच। ज्यादा जबान फिसलत है। यही वाला ना आवत है मेरे, the से। कैसे ना आवत? तक हम जौन पूछे तो ओका बतावा, द से? दारू। दारू होत है? हाँ? का होत है? द से दवाद होत है, जाना? दवाद। हाँ। म से? मेहरारू। मेहरारू होत है, मेहरारू होत है। इतना दिन से का पढ़त रहा तू? जल्दी से हमें याद के बताओ, हम आज तोर रोबो ना सुनब, जाना? म से मेहरारू मैडम बता रही। उल्टे हाथ मारब तोरे मैडम जी का तू के। जल्दी से बताओ याद के। रोइबा? का होत म से? म से मछली होत है। भुलाई गया का? मैं मालो बताए रही। मालो होत है। है कैसे घूर देवा फूट जाए। वहाँ बाहर। याद करा, जल्दी याद करा। डंडा मंगाई हम। क से कबूतर। हाँ। घ से घड़ी। हाँ। च से चम्मच। हाँ। छ से छाता। और? द से का होत है? का होत है? द से का होत? ये मैं बताओ परे का? का होत है? हाँ। हाँ? तब का कर जात है ट्यूशन में? मैम जी दारू बताए रहे हैं। दारू बताए रहे हैं? जल्दी बताए के ना फोड़ दे मुँह। द से दवाद। हाँ। म से मछली। हाँ। हाँ। एक एक कायदे से याद कर ली तब बताए हमें। स से सुरती। सुरती, सुरती के पूछे सा? के पूछे सुरती? तब का होत है? सुरती हम पूछे, हाँ? तब का होत है? ये पढ़ावत रहन का सुरती? मैम वही बतावत रहन। वही बतावत रहन, जल्दी से याद करके हमें खुद फिर से कायदे से बताया। ठीक बा। हाँ, और नहीं तो रोइबा ना, ऐसे उल्टे हाथ मारब, सोचे रहा। ठीक बा, याद करके बता देब, जा तू। हाँ, रहा दे, पढ़े जाना, चला कॉपी लेके अंदर। कहाँ? घरे में और कहाँ? तोरा लगे? हाँ, चला, जल्दी उठा। चला, तू पहले उठा। बंद करा ला, चला उठा जल्दी। खड़ा होबा कि उठाऊ परे? मारे के बाद कहा दिन चला घरे में। हाँ, चला जल्दी। झंडा। याद हो गया ना? हाँ। अब एक याद करा। झ से अंडा। हंडा ना, झंडा, मार देब हम उल्टे हाथ। झंडा। हाँ, याद के जल्दी बतावा हमें। क से करिएवा। क से करिएवा? अब च से चम्मच, चम्मच। ज्यादा जबान फिसलत है। यही वाला ना आवत है मेरे, the से। कैसे ना आवत? तक हम जौन पूछे तो ओका बतावा, द से? दारू। दारू होत है? हाँ? का होत है? द से दवाद होत है, जाना? दवाद। हाँ। म से? मेहरारू। मेहरारू होत है, मेहरारू होत है। इतना दिन से का पढ़त रहा तू? जल्दी से हमें याद के बताओ, हम आज तोर रोबो ना सुनब, जाना? म से मेहरारू मैडम बताए रही। उल्टे हाथ मारब तोरे मैडम जी का तू के। जल्दी से बताओ याद के। रोइबा? का होत म से? म से मछली होत है। भुलाई गया का? मैं मालो बताए रही। मालो होत है। है कैसे घूर देवा फूट जाए। चला यार, आज मैडम जी आए हैं बड़ी झक्कास प्राइमरी में। और चलत है पढ़ब कम और पटाइब ज्यादा। काहे? क माने कबूतर, मैडम जी के। चला, चलते देख। चली पढ़ेन, मैम जी आज पूछबो करिहैं हमसे। अरे, का बच्ची? का दादा? कहाँ पढ़ा था? मैडम जी वाले में। मैडम जी वाले में ना आए? हैं? प्राइमरी में। हाँ। अब हम ना जाने, हमार मेहरारू कहा तू मैडम जी वाले में पढ़े जात है। हाँ, मेहरारू का? हाँ। तो शादी होइ गई बा? और का? हाँ, हमरे तोरी ना लड़की तू कहाँ जाता दादा? हमहू पढ़े चलते, हमहू पढ़े चलते। हम आपन ना देबै। ना, हम लेहे है, तोहार हम काहे लेबै? ठीक बा। तोहार ले हो। तू पढ़े जात हा? हाँ, हम पढ़े ना जाते, मैडम जी के तोर पटावे जाते। तो वहीं बैठा रहो, आपन नाम लिखवा दे, कह दो। तू दादा इतना बड़ा होइ गया, अबे हम इतना बड़ा कही। नहीं, तो छोट रहो चाहे बड़ा, हमसे मतलब ना, हम लड़के हैं, हम हाँ, हमार पढ़े के उम्र है, तोहार ना है। हमारो अब 10 साल के उम्र बा, पगलाई जिन करा, जाना कि नहीं, अबे हमार कान ना छुआ, देखा, ये छुअत है, ना छुअत बाटे हमार। हमार छुआ जात, लेकिन यह देखा। हाँ, तो तोर छुआ, हम तो अपने मन से कहत, हमार मन बा पढ़े के तक। लेकिन तू हमरे मैडम जी कुछ किहा जिन, तोरे पतोह होइहैं, बेटवा होइहैं। हाँ, बेटवा पतोह होइहैं, उससे हमसे ना चला, पढ़े टाइम होइ गए। हाँ? हाँ, हम के बजे तक, के बजे तक मैडम जी पढ़ावत हैं, के बजे तक पढ़ावत हैं? जब तक तू पढ़े चाह मैडम जी से। हाँ। हाँ। नाइट में हम पढ़ी थे अक्सर। हाँ? नाइट में। ना, मैम जी दिन में पढ़ावा थी। नहीं, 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 नहीं। हम नाइट में पढ़ब मैडम जी से, हम तो मैडम जी से एडमिशन कराए तू बात कैली है। हाँ, चल, अब हाँ, बच्ची बात करब ने। हाँ। तो आज खाली दिन में पढ़ाई दे और रात में हमें तू पढ़ाओ अकेले। चला ठीक बा, मैडम जी गुस्साई जइहैं, लेट होइ जाए। हाँ, गुस्सा जाए, कैसन है? हाँ, चला देख ला खुदे। चल। मैडम जी हैं, यहाँ बैठी हैं। कौन है? हाँ। ये नहीं है? मैडम जी, नमस्ते। नमस्ते बेटा, बैठा। मैडम जी, गुड मॉर्निंग। तू बुढ़ऊ कहाँ आए? इनका कहाँ लिया के आई है? ए, रास्ता में मिल गए, कहते जाते, हमहू चलो तोरे मैडम जी के तोहार ये क्लास ना, तू जा, तू अकेले पढ़ाओ। हम आज अकेले पढ़ब। ए, निकलो तुम यहाँ से। मैडम जी, तू ना समझे तो का नहीं समझ रहे हैं? जा, आज बाऊ हैं हमारे, पड़ोसी हैं। तोहर पड़ोसी हैं? हाँ। यहाँ पे देखी, का लिया है? कुछ लिया ही नहीं है। कापी वापी लिया है कि नहीं? ना लिया है। अरे देखे, का लिया है? बोरा लेके आए हैं, सिर्फ खाना खाए? मैं खाली खिचड़ी खाए आए हैं। ए, तू हटा ऐसे, मैम लगे हम रोज बैठे थे। हाँ, तो बच्ची बैठ जाओ। ये बैठा। हाँ। वहाँ बैठे तू। मैम जी पढ़ावा। और काली से आया मत, कह देते तो वही हम। अरे कहीं ना यार। ए, इतना बुढ़ापा आदमी ना होते नहीं है पढ़ाई। पढ़ावा कर हम। अब आए केहू का देखे कहे, आउ मास्टर ने बुढ़ापा लड़केवा से बतलाता। बतियावत ना के कहे, के कैसे कौनो कह देही, हाँ? कह दूँ ना, उ बुढ़वा। कौनो कह देही? उ बुढ़वा कह ए, मैम जी। बताओ बेटा। तू मैम, मैं बेटा कहा थे? हम कहा? तोहई का कही? तू तो 80 साल के पुरानी खुदाई नहीं है, तोहई का कही? अरे हम कैसन लागत है तोहई? ए, तू दादा हमें डिस्टर्ब करता है, हमें पढ़ाई नहीं। अबे कही तो तू अकेले ही आवा कर। नहीं, हमारा नाम लिख ला, जानू नहीं। तोहर नाम ना लिखे। नहीं लिखा। ना लिखो, का करब? चपेलू के लिख ला वही डायरी तोहर में। नाम के ही रखे रहा चपेलू के? मैम जी, ए, बहकावत है, इनका नाम चपेलू ना है। नहीं। तब का हुआ है? तब का नाम हम तय बताओ, तय हमारा आधार कार्ड। इनका नाम चिथरू है। चिथरू है, हाँ। आए के चपेलुआ करे हैं। ए, तोरे चक्कर में आए ना कहत हैं। काल कह देत है, आया मत, आया मत, बस, तो हम कह देत है। नहीं मैडम जी। काहे के? ओए तू जब तू लवंडा रहा। ये, सुनो मैडम जी। हाँ। हम तुम्हारे रास्ता में देखे रहे ना। हाँ। तो चुप रहो। हम तुम्हारे रास्ता में देखे रहे ना। हाँ। तू बैग उठा के यहीं लटकाए के हुचुर, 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 हुचुर कर। करिए ये बने। हाँ। हुचुर, हुचुर जानता ही अंड बंड ये ना बोला करा है। पहले सुनबो तू। सुनो तई बाकी अंड बंड मत बोला करा। नहीं बैगी जब रखे रहो ना। हमरे मैम छेड़ा था तूने। छेड़ा ना है यार, चुप रहो। अब हम तू ही मारब, ए, कहीं लिया क्या? मैडम जी, हमारी बात सुन कर जानू नहीं। आ दूरी से बात कर, दूरी से बात कर। ए, पहले बात सुन। जब तुम यहीं बैगी रखे रहो ना। हाँ। हजार, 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 हजार करत रहा। ए मैम जी, हम पढ़ब वढ़ब नहीं आज जा। मैडम जी, ऐसा लागत है तोरे कमरिया में स्प्रिंग लगा बा। स्प्रिंग, स्प्रिंग लगवाए हैं। उहे कमर हमें देख, हमें बड़ा, एक थोड़ से उठ के दिखाई देते हैं। मैम जी, क्या खपावे यहाँ तू यार, स्प्रिंग देखत है। चला जा यार, छुट्टी होई, जा। हाँ, ठीक है, जा। घरे जा, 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 जा। ठीक। आज पढ़ाई ना हो। तोरे नाते पढ़ाई ना होत बा। पढ़ाई ना होई। जा, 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 जा। काम कराई दी? हाँ, कराई दी। ए मैम जी। हाँ। इनकर का नाम बने? नमो ही लिख ला आज इनकर। लिख दे? तोरे कहे पर लिख देता ही नहीं। लिखी तो चिथरू नाम ना, कहते हैं चपेलू नाम लिखे के। तब का लिखी, चिथरू की चपेलू? चपेलू लिख दे। चपेलू लिख दे, चपेलू। काली सही है। एम लिखवा ले, एम लिखवा ले, एम लिखवा। ना, रजिस्टर ना लिया हो, जाए दे, काल लिख लूँ तब। हमार नाम याद के बाद तोहरे मुँह पे चपेलू, चपेलू, चपेलू। हाँ, चलो, चल। ठीक। आप पढ़ाई आज ना हो जाए। हैं? हम ना पढ़ब। आज ना पढ़बे? जा, ना। छुट्टी बा, आज छुट्टी हो, जा। चलो, चल तब घरे। हमरे घरे कहीं जाबू ने? चलो ठीक बा, हम अपने घरे काल जाब, रजिस्टर में लिख देब। हाँ, चपेलू। तो चला घरे चलबू तू ने? चला। अरे तू यार बुढ़ऊ बहुत हरामी आ दिखाता है। यार। चल हमरे संगे, हमरे संगे चला। हाँ? ई का करता है? ये मैडम जी तोहे देखत बा, दूरबीन लगाई थी। दूरबीन लगा के देखो, मारा फट देने जाने कि नहीं? हाँ, सही, सही। हाँ, ये। हमेशा दुलार ना है हमरे आगे चलत। देखा, का लखत है? मार दी क्या इनका? हाँ, हम का करी रे? हम का करी? हाँ? रे, यही बा तू? हे! पागल। पढ़ाई आई है तू? पागल। पढ़ाई आई है कि पगलाई कर रही? पागल बकचोद हवे सरवा। तोहार नाम लिखाई दिया, हमें पागल कहत है। यहाँ देखत रहा, ऐसे देखी। चल, चल घरे चल, ना पढ़ाई मैडम जी, चल। ए, ए बच्ची, चल। का दिक्कत भाई, एक ही पड़ाका मारब ना। ए बच्ची, चल। जा, मैं आज ना पढ़ब, हमार ना पढ़े मन का। छुट्टी आ जाता, कहीं का सटा है मुँह पर हमरे। बैठ के बुढ़ो पर हमरे। बस। अरे हमरी माई से बूढ़ो पगला आई क्या? रुक रे, रुक। अरे ना, बैठे बैठा। कहाँ पे बैठ जाओगे? हाँ, मैं मजा आवत हमहू के। अरे, ये दोनों पगला हैं का? मैडम जी। अरे माई हो, गलवा टूटत बा। अरे मैडम जी, ऐसे काहे करत हो? ऐसे। हाँ? चल, हम ई बैठे वाला जगह है। तू कहू। उधर बैठ, उधर बैठ। तू कहू ना है। हमहू कहीं बैठे बो? अब भाई मारा बेग पड़ाका। भाग तुम, भाग घरे जो। ज्यादा ना पढ़ाई, हमार लोग लिख लू। हाँ, लिख दे ए बच्ची, चल, चल। हाँ, चल। चल। जा। हमरे घर कहीं जाबू ने तू? हाँ, तोरे घर कहीं ना जाए। लिया चल सही। मारा बा एक पड़ाका, भागिन जाया। यहाँ आवा तू। यहाँ आवा। नहीं। जा थे, बाय बाय। अब हाँ, एक झापड़ मारा जाने कि नहीं। और ये चप्पलवा कहाँ गई? मतलब? ठीक बा, जा। एहन का जानी कौन हन? लड़किया हन, आवे के चाहे पढ़ाई तब ठीक है बा। हऊ बुढ़वो पगलान बाटे, आए कुघौ पढ़ाई चला आवत बा, 80 साल के पुरानिया है तब हऊ। उन्हें के रच्चो दिमाग का तो ना आइबे। चला जाए, काल हम कहते जौन नाम लिख देना, नमो मो, कुछ ना लिखे।